कहाँ गाय के बेच रही है क्या? 80 साल के पुरनिया हो गए, 100 साल। आयो रे माँ। ई का कहत हो, खेप चोक। अरे मोरी माई रे। बड़ा माछी, माछी हमारे। अरे हे बुढ़िया। जैसे बुढ़ौती में हमें सतावत है, वैसे ही राम करे, उन्हों बुढ़ौती ऐसा ही होए। वैसे, अरे माई, करिया ही मोस खाइए हो रहा। बुढ़ऊ अइहैं राती से तेल लगवाई, मलवाई उनसे। ई छिनारी कहाँ फंसी गई हो राम? हट रे, हट, हट। एक ठे बुढ़िया बाटे के, बैठी है खटिया तान के सूती सूती। एक ठे रोटी खा पाछी नाहीं जात बा, हैं? न कहीं दुआरे जौन टीम टाम कई दी, बता। एहर भगवान अपन छोड़ा मारा था, हरदम पानी तूफान लेके उड़ा रहा थे। चार झउआ बाल तोड़े, और आधा तिया पता नहीं के तोड़ लेके आया। हाँ? ये कुल्ला बुढ़िया कहे बैठे बैठे दुआरे से रखाई तकाई, देखी ताकी। भाई, ये मतलब कहाँ गाय के बेच रही है क्या? 80 साल के पुरनिया हो गए, 100 साल। आयो रे माँ। अब लगाई लेही क्रीम पाउडर, लगाई लेही सब चमकी लगी, जैसे लगे 16 साल के बेटी भई है। हाँ? पता बा इतनी बाल मन बा नहीं। ओई बगल बाल बाटे बीच में पुकार के कोरे गा है। ओई बगल बाल बा, ये बगल बाल ये हेराई गे। एको बाल देखात बा? अब जोनो बचल थे बुढ़ाना के बताई खबराई। अरे मोरे राम, ई पता न कहाँ हमार पतोहिया निकली बाटे। आ पेटवा में चूहा इतना तेज कूदत बाटे ना, लगत पेटवा में से बहरवा आई जाई चूहवा। बतावा, 10 बजत होई, अब हतरा काटिक नाई समझ में आवत हौ कि हमार बुढ़िया खाई कि ना खाई, बूढ़ परनिया के शरीर बा। एक तो अखिया से कुछ लौकत नाई बा, अखियो खलवाए देहे बा हमार। आय, लौकत रहत लइके अपने हाथे टिकरी टुकरा लइके तनी मनी खाई लेत रहे। जब से लौकत नाई बा, अइसन लागत हम कौनो काम के ना बाटी। का प्रभु कंचोदऊ, आइन दिन देखावे से पहिले उठाई ले हो होता हम्मै। बहुत निक करम नाई करे रहे, लेकिन बहुत खराबो ना करे रहे, जवन तू उठाया नाई हम्मै। बतावा, इही दिने राती बिदा बियाह करे रहे इनकर। सोचे रहे कि बुढ़ौती में खियइहैं, पियइहैं, तनी सेवा सत्कार करिहैं। ए बहिनी बतावा, माई बाप इही बिदा बियाह करत हन बेटवा की पतोह आई सेवा करी। पतोह और भूज देत बाटे, बतावा। ऐ बेटउओ ना बिगाड़ेन, एकदम मेहरारू गुलाम होइ जात हन मेहरी के। अरे राम हो। ऐ पतोहिया हमार सुनत हई, खाए पिए कुछ देबी कि ना देबी? बैठे रही ना यार, दोनों मारी काहे कंचोदी के जोन आँख खोलाई दे, अखिया से लौकी, तबो कर अखिया मोतिया बिन बा, तबो कर हमार ऑपरेशनवा ना ऐसा बा, हमार दखनिया ना देखा देबा। चली जोन देखी का करे धरे रे हई, चली देखी हटा, आवत है चिल्ला दिन हे बुढ़ाना, ऐसा साथ खड़े फूक दे बारी, आवत है चिल्ला दिन, एक मर गया तो ना तो हम पर मादत का डीजे से ले चली। हे भगवान का कंचोदऊ, एक मुट्ठी गोरवा मार के लंड फुकऊ। चली, मारा दिन आवत है, ये बुढ़ाना, तो भगवती माई ले जाए। ऐ सुनात ना बा का? अरे हे बुढ़िया, ज्यादा पेट पे करबी ना, ना, आयो रे माँ। हाँ? करे हे बुढ़िया, का? तोर ऑपरेशनवा कराए, तोर मोतिया बीन भरा, तब तोरे सूझत ना है। हे पतोहू, ऑपरेशनवा कराए दुहू, खानवा दे देवा कराए, का कबर टाइम से खाए लेवा करी, चाहत हूँ का हम समझ पाए नहीं पूरी। अरे एक थरिया बनाए के दे दे, चार ठे पाँच ठे रोटी, तब पेटवा एकरा पाड़ भा बाटे बुढ़िया। अब खाना वाना ना बाटे, अब संझा खाऊ। अरे मोरे राम हो, बुढ़ौती में हमार पेट निहारता। अब बतावा सब। अब तोहर बुढ़वा नदिया गाड़ा कहाँ गा, भगवती के लूटा? आई मोरे मैया, बुढ़वा के हमरे ई गरियावत, अब अब ज्यादा बोल बूढ़ा, तोरे मुड़वा चढ़ी जाबै। अरे हमरे मुड़वा चढ़ जाबू, अब भगवान तो हर दिन लौटाए हैं, मुड़वा चढ़ा चाहे है करेजवा चढ़ के कूदा। हाँ, तो हर दिन भर पो, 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 पो। ई लड़िका मतिन खेलौना लेके बैठी हो खेलै। ई पतन कौने के रहत हम ले लिहे से बजावे बिदा। अरे ई तो हो फलाने के पोतिया के रहा है। हे पतोहू, बुरा जिन माना हमरा। तो हरिये टोवत हुआ माय ऐसे ऐसे। ई ना दिगाड़ा दहियरा के नाती पतन कौने हमें डॉक्टरी ले जाए के ना, हाँ। अखिया हमार सर्जरी करवाए दे। ई चश्मा स्कूल फरियाता ना बा हमरे। अच्छा, ई पहले बताओ अम्मा, हाँ। चार धाई ऑपरेशन तोहार बा, तबो तोहरे अखिया से ना देखात है? नाही बहिनी, कुछ देखात ना बाटे, हम काव करी? ई बुढ़वा से अपने हार है, चाहे अच्छा, ये जवन काम दिन करा। देखाए दे हमें। तोहरे कुछ ना देखात, हाही बलिया के लगा चली जा तू, दू झउआ बाल बा, वो बैठे बैठे छोल लउ तू। हाँ। हाँ। आ, कुछ लौकत ना, अब कैसे भोइला सोइला उही बलिया में होई हाथ, हम ना जाब तोड़े फोड़े छीले। बतावा, ये बैठे बैठे तनी बाल ना छील सकत है। अच्छा, ये अम्मा, ये बैठी रह तू दुआरवा खेतवा में ना देख सकतू, कुल का आदमी के तीन चार झोंको बाल तोड़ ले गया। हमें का पता, हैं? हम देखत है, हमारे अखिया से इतना ओके का करे तो चिल्लाई तू जैसे कुछ टोवत हौ, तो ऐसे टोवत टोवत ना तोहर देखात है, आवाजिया पहचान लेवा करा, बलिया खट खट टूटत है। अब खट खट टूटत है, पर कौनो खमा है, जाई हम देखे बिना, हम कौनो मसक कैसे खट से तोड़ दे, हम का करब? हाँ, तू अब डरा तो, हम तो सोचा तू मरिया तो तोहर डीजे से लेके। अरे का प्रभु, बहुत बढ़िया दिन देखावत है। अरे मोरे राम, अच्छा कुल छोड़ पतोहिया, ई बताओ, का बनाए है खाना में? मसलही सब्जी खूब चुपकारे, अरे और रोटी और सब्जी। इहै मसलही सब्जी, इहै मसलही। आई खात खात हमार जीव उबियाए के बा। कुल्ला करत है त हमरे बवासीर होइ जात बा, जैसे इतना परपरात हो, भभात हो, का बताई। उहे मसाला, उहे तेल मसाला, उहे मरचा छौंक छौंक बनावे। ई बताओ, इतना सब्जी बेटउआ से अपने गोदवाए रहे, कुल सब्जिया फराई ना होई रे, तोड़ लाओ हरियर सब्जी ए बनाओ। देखा ए बुढ़ा, तोहार इतना बड़ा जीभ हवे ना, अरे। इतना बड़ा तोहार जीभ जौन है, ऐसे ऐसे लपर लपर करत ना, तोड़ के लिए देबू तबे बनाई देब, नहीं तो ना देब। अरे और एक तोहार बुढ़ऊ ना दिगाड़ू, एक पड़िया लिया के बांधे, एक बछिया लिया के बांधे। आई दूध दही भाई तू ही सब खाबू, हमार बुढ़वा केतना दूध दही का आई हो मैया, बुढ़ऊ उठेन सवेरे चार गिलास दूध पिएन, माठा पिएन, पी के त निकल गएन। अरे मोरे माँ, अहे तानी के छिड़के ना, उहो जौन उठा कई के। अब बुढ़ौती में त इहे कुल हमरे बेटवा कमाई लेत है, तबो हमने बुढ़ौती में माई बाप के पेट निहारत है। बताओ, हमरे बेटा उहे कमाई खियावत है ना, का दूसरे खियावत है, तै कमाई के लावत है, हैं? आ खात है अपने बेटा भतारे कमाई खात है, का तोरे? हे हमार दुल्हनिया ना, पायलवा देख, हमें लगत हउए ना टूटत हउए, एके तनी जोड़वाए देती ना, अरे, हमें ओ नया हरिया बदल कहाँ बा, ऊपरा ताकत हउ? हाँ, बदल के लेहे आओ। बैठी है, हरिया, ऐसे, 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 ई का कहत हो, खेप चोप। अरे मोरी माई रे। बड़ा माछी, माछी हमरे अरे हे बुढ़िया। का? दू टमाटर धर दी हमरे गलवा पे। हम कहे माछी बैठा था, माछी हरावत रहे। ए बुढ़िया। एक तो मछिया बुजरी ए बुढ़िया। भिन्न करे रहा थे। हाथ है का, यहाँ बाटी। देख, ऐसे कर कर हम मार जिंदी चट्टा से। हाँ, हाँ। हाँ। एक तमाचा मार। अच्छा, बिटिया के मर देखे हो? आ, हमरे आँखी से फरियाल भतरा काटे, हम सबके देख ले दुनिया ओ, हे बूढ़ा। हे पतोहिया, मतलब हरियर सब्जी हम तोड़ देब तबे ते बनैबी, हाँ? हाँ। जात है हम खेत से तनी टोट टावत तोड़ के लावत है, तनी, तनी बनाओ चटकारे, तनी हरियर सब्जी खाई रे। एक बात कही बुढ़िया? हाँ। हमरे बिटिया तू गरियाऊ, अगर तोहरे बिटिया हम गरियाई तब कैसे लागी? आई वाड़े उल्टे त हम गरियावत है, हमरे बिटिया के छोड़त होबी। तोर बिटिया 10 गरे कमाई तोर बा। बिटिया भाई, हाय माई बाप हाँ, अपन देख, अपन बिटिया देख। ठेकान, तोहरे बिटिया ठेकान लागत तब तो औरो का, तू रोज ससुरे में झगड़ा करे रहत, रोज फोन आवत है। अखिया तनी फरियाए लागे न, झोटा उपार के तोहर कचरे हुई भीतर त कहू का दबंग सास नाई तोहर, सास से पाले अरे तोहरे ऐसा सास देखे में जुजरिया त मना कहत ऐसे सास के ठोकड़वा दाब दे, पार हो जाए। समय से पहले ही हमें पहुँचाए दे, ऊपर जाए। बुढ़ाई रे, कहे बुढ़ाई रे, के के लिपस्टिक, काजर, टिकली के के देखावत है। अब हमार बुढ़वा जवान बाटे। कुल लवंडा कही ना, कहे, "हे चाची माई, तोहर बुढ़िया सज के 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 देखावत है।" आ, चुप रहा, हमार बुढ़वा वही जवान, हम लाली लिपस्टिक देखाई। अरे हे बुढ़िया, तनी हरिया बात करे, हरिया। हाँ, उहै कहत है, हम चाहे कुछ भी देखाई, कुछ करी, त के है बोले वाली, हैं? बताओ। देखावत हौ बुढ़ाई जाए। चल, चुप रहो, तै आपन लवंडा देखावत हौ। आपन देखा, आपन। हाँ। हम लोग तो लवंडा तकबे ना, तोहार बुढ़ाई जाए, ताकत है ना, तोहार बुढ़ाई जाए। हट, एका बुढ़िया के लगे हमार मुँह खराब हो जाए। एका भगवती माई ले जाकर कीड़ा ना, कीड़ा ना पड़े, घोड़ी ना, एक तो है क्यों ना निकाली जो। वो तो समय बताई के केकर बीनी, के केकर निकाली। जाई सब्जी तोड़े आई, कौर भूज के दई दे। जब तक आँख ठीक ना होत हौ, तब तक सही से रही, नाहीं त ई ना हमार पतोहिया बहुत दुर्दशा हमार करी बुढ़ौती में। अरे राम, गोजिया पता न कहाँ हमार गोजिया चला गई, गोजिया। जाए दा पैदल ठोकत ठोकत चली जा। अरे मोरे राम। ई लुगरी, वे बुढ़वा दाई हरा नाती का है, मैक्सी लेहे आवा, मैक्सी पहिन के डोलब, लेकिन ई साड़ी में बझ होज के गिर जब, जब तक अखिया से फरियात ना, लेकिन हमरे दहियरा नाती कुछ ना। चली देखी। अरे राम। केहर जाई, रस्तवा नाई फरियात बाटे राम। किधर जाई हम? इधर चला तो बतावा, इधर चला। देखा, देखा हमार पतन कवन गोजिया फेंके रहा। हैं? इतने लड़का ना, इतना हरामी है ना, काव कही। जना जना मिली के। भीज जात बा, इतना गर्मी से पसीना चुअता, भीतर तक रेंगता टिप टिप। आह, चली तोड़े आई। लौकत ना बा, आँखे से फरियात ना बा, भतार काटो हमें भेज दी। हैं, बहिलंडा नहीं त अपना घरे में बैठ के कुचेली है खाली एक थरिया। हाथी शरीर लेहे हैं, कौनो काम के ना। कहूँ बा नहीं का। इहे सब्जिया लौकत बाटे। आई हो दाऊ, का भगवान, गिरत परत है, कहाँ गई ढकनिया हमार? जैसे आई नाई, जैसे बुढ़ौती में हम्मे सतावत है, वैसे राम करे, उन्हों बुढ़ौती ऐसा ही होए। बुढ़ौती में हमरे ढकनी से ना लौकत, आँखी से परेशान है। भगवान करे उनकर गोड़वा टूट जाए, गोड़वा टूट जाए, हथवा एक अट्ठे टूट जाए, छटक जाए, हाँ, खाए न पावे। ऐसन जैसे हम्मे भूजत हइन, हमार नरगत करे हइन ना। ओह, ओइसे, अरे माई, करे हइन मोज खाई गे हो रहा। आह, बुढ़ऊ अइहे राते से तेल लगवाई, मलवाई बोल से। ई छिनरी कहाँ पची गई हो राम? हट रे, हट, हट। निकल गए। सब्जिया देखी, फुलान फरा बा कि नाय, फरियात ना बा। हाँ, हाँ, मिला, मिला एक ही। अरे मोरे माई हो, सज्जई मोट मोट नेनुआ फरा बाटे। आई भतरा काटो कन के सब्जी गई ना बा। आ जांगर चोरावत है, जांगर चोट्टिन कहीं के, कहीं सब्जी ना हवे, सब्जी ना फरा बा, हाँ? देखा, सच्चई सब्जी फरा बाटे। हाँ, हाँ, हमें दुई ठे मिल गया बा, हमरे बुढ़ऊ बिदा, हमरे बिदा। अब भतरा काटो ना खइहे, तब ओन चली, ओन उहे मसाला ही सब्जी खाए, और उनके बवासीर हो जाई ना, तब समझ में आई। हाँ। अब फरियात ना बा, ज्यादा लालच के चक्कर में पड़ब तो गिर फिर जाब तो मुँह सूह फूट जाई। अभी ना मुँहे का भाई अखिए फूटा फटा बाटे, मुँह फूट जाई तो कब तक न रहब। जाए दे, दुइ ठे मिला बा, चली। कमरिया मोच चला गई। भगवान हो, खूब गरजत बाटे, लगत आनी पर बुढ़िया हमरे कब के गई बा, अभी तक आई ना आई, जौन हो गई है। ए मम्मी, दादी कहाँ गए? ये बनी सब्जी तोड़े गए, जो देख कतौ कितना गए हैं। अच्छा रुक मम्मी, जात है। हाँ, तो जा देख लेता। भगवान लगत करे रे यहीं का पानी बुनी, गरजत तक अब है। चलिए, ये बलिए छील के रख दे, का बताई, आएगी का बुढ़िया। अरे मोरी माई रे, बारे। पतोहिया तो यहीं बैठी है। अरे राम। पतोहू। फोड़ दे अखिया। अरे कुछ फरियात ना बा, हम का करी? अच्छा, हे तू अपन गोजी, कम लौकत हौ एक गोजी, एक गोजी मार दू लग गा हमरे हाथे में। हे पतोहू। हाँ। जानत हू? घर है हेरा रानी मोरा मिला ना है, है। दुइ ठे मिला बा। आय हो, हम तो सोची अम्मा ने, हम सोची तू ना तोड़ के लियाबू सब्जी क्या, बाकी पाए ते गाऊ, गिरी उरी तो ना रहू। नाही, अब है इतना कमजोर हमार नजर ना बा, चील के निगाह हउवे ना लौकत हौ, लेकिन फरियात हौ हमरे अखिया से। आ हमें जो तावा पे तनी, तनी मरचा उरचा जिन डाली, तेल में खाली भूज के लेके आओ और चार ठे रोटी लेहे आई। एक काम करा, ऐसे खा ले तू अम्मा। पागल है का? हम ऐसे खाबे, कच्चे, कच्चे तहु खाए है का, तबे हाथी अस भा है। हाँ, तबे शरीर के बनी बाटे। ना, नाही, हमें शरीर ना बनाओ बुढ़ौती में। आ जो बनाई ला पतोहिया जल्दी अरे बनाई ला। मैं तो इतना खेत रहा है, तब ना पाऊ सब्जिया, इतना, इतना नहीं हुआ फरा रहा। अब जाई तई तोड़ लाई, अब थोड़ से बनाए के लेके आ, हमार बुढ़ऊ खाए ले, हम खाए ले। जो भतरा काटी छिनारी जो, जो जल्दी ऐसे रहबू ना अपने घरे से अपने बेटवा का आवे तो भेजवाए दे तो है। हाँ, भेजवाए दे, पहुँचवाए दे बिना कहे। हरदम मारत हौ, हरदम निपोरत बा हम बेटवा के और हमरे राम के पताई था। हाँ, कही थी हमार केतना दुर्दशा करत बेटवा जब से तू आँख खुलवाए बाटा। चाहे त नीक चाहे खराब, इहे छिनरी गतिया डाली हमार पतोहिए। दूसर के थोड़ा हम्मे पूछी, खाए पिए बिदा। अरे राम हो, अरे प्रभु, हे प्रभु, जल्दी उठाई लिया हम्मे। कैसे कहावत उहै बा ना, जैसन करे रहब, जैसन बोए रहब, वैसन न काटब। अपने सास के संगे बड़ी दुर्दशा करे रहे हम। सास हमार, सास के हमरे छतिये पे। चली हमार देखी राम कहाँ बाटेन, अउते होइहैं कत्तौ से। चली बनाई देई तनी मोरी। अरे राम करिए, हियाँ एकदम